चली यार, बिहान दिवाली है, कुछ कमाए धमाए ली ना, त्योहार कैसे मनाउब? दो ठी लड़के बच्चा हैं, इतना सामान बनाए के धरे ही, चली बेच आई तो। सुबेरन से बोलत रही सब जने के, "कल अइया बेच आवा, बेच आवा।" हम सारे के ना टहरत ही। झोला ओला धइली, हो सका चाउर गेहूँ मिलिन जा, धान सान कटा बा के उठिया। अरे राम जी। लइ ल्या, दिवाली उवाली लइ ल्या, त्योहारी लइ ल्या। कोला परई दिवाली कोसा। हमारे लागत केहू देखाता ना, ना मनई इनके सबके खिया। देखा कि नहीं? अरे दिवाली उवाली लेबू, त्योहारी उवारी? तब कौनो चीज ले आवा, सामान उमान। गलत गाँव जाता है। नहीं, हमारे यार किया। बिहान त्योहार आ, ले ले, अब आऊ ना रोज रोज। ले अम्मा। अबहीं धान वान कटल आए ना का? ये हमें लागत 3 साल पहले के चाउरा का आई। देखाए ना पड़बा का? हमें लागत 3-4 साल पहले के चाउरा। अबहीं धान वान कटल आए ना का? इनके सबके किया बतावा, झूरा परा बा, अबहीं धान है ना कटा बा। चली देखी आगे, अबहीं बिहान ला बोहनी में सुबेरे से टहरत है। अरे। केहू बाय, काकी, बहिनी, दीदी, बच्ची, त्योहारी लइ ल्या। केहू बाय, निकरा। दिवाली लेके आए। का बेचता भैया? बेचत ना है, उ साल भरे से लेके आवा आई बनाए के, इतना मेहनत कई के। अब की झूरा पर ये बार। झूरा पर की बात, तू कुछ लेके आवा, थोड़े बहुत लेके आवा, कुछ लेके आवा। ऐसे। लिया। तोरा सबके भरा जरा बा, तबो तोरा सब रोवा करत है। साल भर में एकदम आवत तबो। आ, इतना पाया, कम पाया? का पाया, ही देखतिया। तो मेरे स्टार था, ही देखतिया, ये मिला बा 1 किलो चाउर। इतना में तो दूनी लड़के बच्चा हाँ देखतिया वैसे ना। तमाम उनियो धइले बा का? चली देखी यार। अरे, ये तो भैंसिया नीक भी है, ये भैंसिया दे दे वकील तुमको। आप बताइए, इनके सबके का औकात इन कुछ। तीन चार घरे दे, वही तीन चार घर बाकी बा, तई दी जल्दी छुट्टी मिले। ये सब का बनवाए हैं ना, समझ में। चलो, किया दई दी, छुट्टी मिले। का तो घर का वो दई दी। दिवाली आए, लाई ला, कोसा परई, दिवाली। ये का लगा के बेचत है? देखत है? ये कुल लगा के ये सब राखी है, आवा मकई आई। जा कुछ लेके आवा। हम एक दिन गए कमाए, यहाँ लौट के तब दिया, उधार दे दिया। अरे का हमरे लड़के बच्चे ना, ना उधार दे दी तो, तो ये बताओ दिया, तो इसे सबका बांटा तब बटाइन भरे कोई आवा। कुछ ये फ्री देव ना हमरे लड़के बच्चा है, लो ठीक। हमारे थोड़े बार के दिन का भरे बार बार खाना बनावे। तो दिन के भरे के बाद लेके आओ, जाए थोड़े बहुत लेके आओ, हम उधार दे ना पाऊब हम। या मामा से तू कमा खाए सब पैसा दिया। एका सब हमें ना बताओ, त्योहारी के बाद कुल मिला के बस लेके आओ जल्दी से। मेरा थोड़े बा, हम थोड़े लेके आओ। हाँ, लेके आवा। लेकिन पूरा सामान दिया, आधा ना दिया, ना तो आधा हम छोड़ दिया। हाँ, हाँ, पूरा दे, लेके आओ। बताओ, इतना कमात धमात, इतना चाउर लेके आया है इनके। का करी? जितना हमार मन से बोला है, उतने तो दिया। हम तो कुछ खा जाए कि वैसे उपास सो। धान ओन ना कटबा भाई? अबहीं पानी भरा बा। भाई, पैरा रख। तो पैरो लेके आई थी ना, छूट ना जाए। अब गगरिया ना देबा? अब इतने चाउर तुम्हें गगरी, अपन घरो दुआर दे दे, बताओ दिया तू। गगरिया तो मांग दे जाए, मन करे बा। पन्नी वन्नी भर के दे जाते। नहीं, गेहूं चाउर तारे भावत है, कहाँ धरा बोका सब? ये खाना दिया। का देखत हा? जो कुछ थोड़ा बहुत पाया ही होगा, देखत हा, का देखत हा, का? गगरिया ना देबै हम। हम ना, उतने चौरे हम ना देबै। हटा, मैं वहीं और देख एक बार। चली देखी एक आध तू घरे और। एक साल बाद आओ तो पूरा लोकेशन चेंज हो गया इनके सबके गाँव में।